गाँव टोला कस्बा हिलैलू गली गली, देखत तोके लोगवन में माचे खलबली। भइल बवाल नैनीताल आगरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। ए लाल घाघरा के बाबू, आ देखत है वह भैंस चली जात। हे रे! अरे त बान्ह देब ना, त अघाय जाबू, चुचुक के अमचूर होइ जाबू। ये ठंडे में बता देत है, घघरा गावत हैं, घघरा गावे खड़ा। त कौनो दूसर गाना नाई गावे के, आ यह भैंस चरावत घघरा गावत है। और कौन गाई? और कौन गाई? और कौनो गाना ना हो तोहरे पास? सब ये भोजपुरिये सुनत हैं, त हम भोजपुरी सुन गाए। अरे, त हमें सुनउबा भोजपुरिया? त का बे? अब जा भैंस हाँका न, चली जाए वहाँ अमूर। हिरे। ए, ए, सुन यहाँ आओ। हाँ, आओ रे। रुको, तुम्हें मंगवा देते हैं। चल रे, चल अगवा है। हलो चच्चा, सोटवा त। हे यार। का हो? कहत रहे रज कि हमें प्रेमपुरा जाए के रहा रिश्तेदारी। हाँ। तो रास्ता भूल गए रे, बताए त रास्ता। कौन जाई? प्रेमपुरा जाबा? हाँ, प्रेमपुरा यार। अच्छा। ए रे, हट। तो ऐसन करा, वैसे त तू गलत रास्ता आइ गया है। हाँ। 10 किलोमीटर उल्टा आइ गया है। फिलहाल तू ऐसन काम करा, हाँ। हम बतावत है। हाँ, एक ठीक पर। ऐसे चला तू सीधा, हाँ। कम से कम 10 किलोमीटर। 10 किलोमीटर आगे जब जाबा, तो तुहें एक पीपरे के पेड़ मिले। हाँ। पीपरे के पेड़वा के लगा जरिया से एकदम सट के एक रास्ता गई बा। हाँ। वह रास्तवा पकड़ के सीधा पूरब साइड, पूरब साइड जब जाबा, तो सीधा कम से कम ना हो ना हो 7 किलोमीटर चला जाए। हाँ, हाँ। जब 7 किलोमीटर वहीं जाबा, तो वहीं देखबे एक पाने गुमटी बा। हाँ, हाँ। अरे, बड़ी मशहूर पाने गुमटी है। हाँ, हाँ। मन कहे खाए लिहे, बहुत प्रसिद्ध है ना। तो वहीं जब खाए के पान निकरबा, तो उत्तरी साइड जब देखबा, उत्तर साइड लखबा, देख पगडंडी पड़े तोहें। हाँ, हाँ। अरे, गाड़ी मोटर आवत जात हाँ, है, समझत चक्कर। है। तो वह 16 बोला जात। वह 16वा जब पकड़बा सीधा उत्तर साइड, तो सीधा चला जाए कम से कम ना हो ना हो 3 किलोमीटर। हाँ, हाँ। जब 3 किलोमीटर जाबा, तो वहीं से राइट मुड़ जाए। हाँ। टेढ़िया जाए हल्का सा। समझत है। एकरे बाद हल्का से खाले जवाए तोहें। हाँ। खाले हुए पकड़े सीधा, 16वा पकड़े सीधा चला जाए, एकदम सीधा, हर बार ना मुड़ेगी। हाँ, हाँ। सीधा जब जाबा, अरे पेड़ रूख है कुल। हाँ, हाँ। हाँ, अंदरवा, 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 अंदरवा निकला चला जाए, साम, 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 साम। आगे जावा त 8-10 ठे पेड़ मिले। हाँ। और पेड़वा के जस्ट दाहिनी तरफ देखबा त एक बड़ा, बहुत बड़ा टावर खड़ा बा। हाँ, हाँ। वो बहुत लंबा टावर बा। हाँ, हाँ। तो वही टावरवा के लगा जब पहुंच जाबा, तो फिर वहीं से जौन बा हल्का से मुड़ जाए, कोनादार बा। हाँ, हाँ, समझत है। मुड़े के बाद जौन बा, तो तेरछे देखबा, तो 8-10 घर ऊंचो दिखाए। हाँ। ऊंचा है, हाँ, समझत है। नरखो यह है, ओकर ऊंचो देखबा 8-10 घर। हालांकि वहीं पूछ लेबे, ना, नमय पूछबे, कौनो दिक्कत नाहीं ने। वहीं अगवा से थोड़ से जौन बा दहिनी जब काट के अंदरवा आउबा, तो वहीं प्रेम के पुरवा बा। नरवा के ऊपर। बहुत एकदम घुमान फिरान बे यार। हाँ, घुमान फिरान बा थोड़ा, लेकिन सही पता बताए है, आराम से पहुंच जाबा। चला ठीक भैया। हाँ, हाँ। धन्यवाद भाई। ऐसा नहीं तो का रे करता है वो आज के जमाना का रे। जा, वैसे प्रेम पूरा ही है रहा। अब जा 150-200 किलोमीटर का सफर करके आवा, तब अघाई जाबे। मजा आई जाए। हाँ, मजा आई जाए। हाँ, आए रहे हैं, का रे कर, वो आज के जमाने, सोचा। बस एक समझ ले हैं टमाटर। टमाटर ना, टमाटर समझबै के हैं, सोचत हैं ना बेवकूफ हैं। एस तस चरवाहा हैं। ये यार, अब अघाई गई, आवा चली। भैंसिया के हाँके? हाँ, हाँके। ले चल, ले चल, ले चल, बांध दे, ले चल, घर ले चल। हाँ, भैया, ले चल, दबा ले। No, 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 no. चल, भाई। उतार धोवाई दे, हम आगे नहीं, चल, चल, चल। ले यार, हाँ।